मोटिका जिज्जी, नवरातन आवे में 10 दिन और बचा बाटे, तो कुछ आपन अवधी गाना याद किहू बाटे दुर्गा जी के स्थान पर गावे खाती? अरे ये सखी, तुहे का लागत बाटे, हम ऐसे वैसे बाटी? लियो सुनो, बताओ कैसन लाग गनवा तुहे। ढोल नगारे बजे सहनाइया, आ गई, आ गई, आ गई मेरी नौ मैया। ढोल नगारे बजे सहनाइया, आ गई, आ गई, आ गई मेरी नौ मैया। पहली मैया मेरी जम्मू से आई, जम्मू से आई हो कटरा से आई। पहली मैया मेरी जम्मू से आई, जम्मू से आई हो कटरा से आई। नाम बता गई वैष्णो मैया, आ गई, आ गई, आ गई मेरी नौ मैया। हाँ, दूसरी मैया मेरी हिमाचल से आई, हिमाचल से आई, पहाड़ों से आई। दूसरी मैया मेरी हिमाचल से आई, हिमाचल से आई, पहाड़ों से आई। नाम बता गई गौरा मैया, आ गई, आ गई, आ गई मेरी नौ मैया। तो कैसा लाग सखी गनवा? ऐसे कुल गाना याद करे बाटी माता जी के स्थान पे गावे खातिर। अरे बहुते मजा आया जिज्जी, बहुते मजा आया। हम तो कहत रहन ना, तू प्रोग्राम प्रोग्राम करो कोनो जिज्जी। तो भैया बाबू बहिनी, आप लोग वीडियो पूरा देखो और कमेंट करके बताओ कि कैसा लगा। काहे से ना आप लोग खत्ती वीडियो बनाई थे मेहनत से, तो एक चक्कर जरूरी बताए, अच्छा लाग बुरा लाग। अरे भागे भला बहिनी, तुहू जवन बात करत ही प्रोग्राम सरोग्राम, हमसे उ कुल नाई होत है। अरे अपने गाँवे घर में हम गाई लेइत है, उतना बहुत बड़ी बात बाटे। इतना भारी शरीर लेके कहूँ स्टेजे पे चढ़ब ना, स्टेजवे गिर जाई। अरे जिज्जी, तुहू जवन बात कहत बाटी, स्टेजवा गिर जाई, पता नाई कानी कहाँ। अरे 20-20, 50-50 आदमी खड़ा रहत है पे, तब गिरते नाई है। और अब तू हमरे मोटका जिज्जी चली गई स्टेजवा पे, तो स्टेजवा गिर जाई। तुहू जवन बात करत है जिज्जी। अच्छा लियो, तनी सा दुई टोके गाना और हम गाइत बाटे, वका सुनो। अब आप लोग के कमेंट बताओ जी भैया बाबू कि बहिनी कैसा लगा। सिया रघुबर जी के आरती, शुभ आरती कीजे। सिया रघुबर जी के आरती, शुभ आरती कीजे। मोर मुकुट माथे पर सोहे, मोर मुकुट माथे पर सोहे। राधा सहित घनश्याम की शुभ आरती कीजे। सिया रघुबर जी के आरती, शुभ आरती कीजे। अरे ई का, ई का बहिनी, ये हियाँ दौड़त आवत बाटू, कौनो आँधी, कौनो तूफान की का आई गवा है? अरे हाँ, ठीक तो हइये ना है, बैठ के खाली खाल गाना गाओ और गप्पा छाटो, बस इहे काम रहि के बाटे। और खेत और बारी चाहे बिलाई जाए। अरे ए बहिनी, हमरे गनवा से तुहे आज से नाई प्रॉब्लम है, उ तो सालों साल से प्रॉब्लम बाटे। बताओ आखिर में भय का बाटे, कवन चीज ऐसन होई के बाटे, धरती फाट के कि आसमान गिर के बा नीचे? भय का बाटे आखिरकार? खेते में पानी नाई है, कौनो मेर से ना कलिया मशीन वशीन लगाए के हमहू अम्मा मिलके सींचन बाटे खेती। और आज चटकिलवा गई सबेरे सबेरे मेड़ काट के पानी पूरा अपने खेतन गिराए लेस है। और का कहक बाटे? अरे यह कुल नाई ध्यान देबू ना तो अन्न न होई खाए के नसीब अन्न। अरे तो जिज्जी हो, अब चटकिलवा के मन बढ़ते जात बाटे और ओका सबक सिखाइब ना जरूरी है, नाई तो उ कहाँ तक पहुँच जाई हम और तू सोची नहीं सकित है। अरे हम तो कहत रहन मोटका बहिनी, चल के ओकरे घर ही और ओका दियो वहीं तूरी, कायदे कहिया, तबई उ मानी, वस माने वाली मेहरारू तो हुए नहीं। तोहरऊ सब सहिए कहत बाटू, ठीके कहत बाटू तोहरे सब है। मने बताओ कब तक के बर्दाश्त करी, कितना के झेली? अब अत तो होई के बाटे, अत एकदम से ना। चलो, चलो, चलो ननदो, तुहू चलो। देखी हो ना ओका मेड़वा कटावत कि अपने खेतवा में से पनिया निकाल के वो अपने खेतवा में कइसे। अरे हाँ, हाँ भाभी, देखेन बाटे, अपने दोनों अखिया से देखेन बाटे कि उ कटावत रही मेड़वा। अरे का हो, ई का बात बाटे? घरा हमरे सब मेला लगाए हो। अरे मदारी वदारी नाई है हमरे घरा। ठीक बाटे, चलो, चलो, चलो अपने अपने घरे सब चलो। जादे पकड़ पकड़ बोलबू तो खड़े उतान लात मारब, बाहर आई जाबू। एका जाने रखे रहो। कलिया हमरे बूढ़ा हमार ननदो मिलके ही खेते में पानी चलाई मर मर के, और आज सबेरे जाए के तू मेड़ कटाए के अपने खेते में पानी कैली हुए। बहुत बड़की ढीठ बन गई हो तू। अरे ए मोटिका, तनी सा जबनिया सुधार के बोलो, समझ पायु है? नहीं लगाए के राखी और और लिया तो खींच। तू देखी बाटे अपने आँखी कि हमरे दुनो जने गएन बाटे, तोरे खेतवा में की पनिया कटायन है? अरे अहरियन, हमसे पूछो, हमसे, जवन मुड़वा पे दुइ ठो लट्टू बांधे बाटे तू ना, देब काट तहार लट्टुइया, समझ पायु है? सबेरवे सबेरे जाए के महतारी धिया दुनो जनी खुरपा लइके अपने खेते में पानी करत रहिउ और कहत बाटी केउ देखिस है, हम देखेन है अपने अँखिया से ना, हम बाटी गवाह, हम बाटी सबूत। अगर जब हसुअट ना रहे ना खेत बारी करे कहिया, तो ना बोवा करो, ना बैठावा करो धान पाती, समझ पायु है? लेकिन दूसरे खेते में आके पानी गिराई ठीक बात नाहीं है। मने कौने कौने जतन से ना हमरे सब सींचा गवा का, और मारी कहिया तो अगर नास कर डारी एकदम से। अब्बा हमरे बूढ़ा जान पइहीं तो पचासन गारी दीहैं। और चटकीला, अपने बिटिया का तू समझाई लियो, बहुत ज्यादा बोलत ही है। उन्हें कह दियो, जबान थोड़े के सुधार के निकाले, नाहीं तो हिला के ना घर के रहिहैं, ना घाट के रहिहैं। अरे तो तू काव कइ लेबू हमार हो, काव कइ लेबू, काव बनाए बिगाड़ लेबू हमार? आओ, आओ, जौन तुहा बनाए बिगाड़े को ना, आओ यही लागे बनाए बिगाड़ लियो, नाहीं दोबारा तो वही मौका ना मिली। अरे ए चटकीला बहिनी, समझाओ अपने बिटिया का, बहुत ज्यादा बोलत है, नाहीं तो आवा के बाटे कुछ और सोच कहिया और करे पर जाई कुछ और है। अरे काव कइ लेबू, हैं? काव कइ लेबू तोहरे सब? जब तक ना बोलो तब तक आए भर ले। आए बाटे हमरे घरे और ऊपर से ना हमही से ना सीना जोरी। चुप्पे चाप पर हमरे घर से निकल जाओ। हमरे मोहरा पर कदम ना रखियो, कदम। करे के तू कहत बाटू, करे तो अब 2 मिनट में ऐसन कुछ कइ देबे ना कि तोहर अकिल नाहीं काम करी। जौन तू काम कइ के आए बाटे खेतवा महिया हमरे ही, अब्बे काव कहे तुम्हें तो गुस्सा ही लागत है। नाहीं तो संझा महिया चल के हमरे खेते में दोबारा पानी भरी डारो तोहरे सब। जितना पानी निकाले बाटे खेते में से हमरे ना, उतना भरी डारो, नाहीं तो वही लागे जाने रहो अब्बे। अरे ए, खेते में पानी वानी चलाई दोबारा ना, भूल जाओ, ई सपना ना देखो तोहरे सब, ठीक है? और ज्यादा कुकुरवन खानी भोंको ना, शेर हमेशा बैठा रहत हो, बैठी ही हमरे दो दिन देखो। सही कहे बिटिया, सही कहे। अरे जिज्जी, ये सुना मानिया इन्हन कुल, बिना इन्हन के सबक सिखाई, इन्हन ठीक ना हुए वाली ही। रुका, रुका, तू ऐसा मनबू, अब बहुत सबर के घड़ा भर चुका है, अब ना बर्दाश्त होई, रुको तू। और हियाँ आओ तू, हियाँ आओ चटकीला के धिया बनी सा, हमरन के लगा चली आओ अगर तोरे हिम्मत होए तो। मार डारिस, मार डारिस मोटकी। ए बच्ची, बचाई ले, मुड़वा फाट गया हमार दादा रे दादा। अरे माई रे। अब बताओ भौजी, अब बताओ तू, चलाइबू पनिया कि नाहीं चलाइबू तू? अरे माई, बचा ले माई, तीन तीन इमली लपटियान बाटी। अरे दादा रे दादा। अरे जिज्जी, छोड़ियो ना एका, छोड़ियो ना, बहुत एकर मन बढ़ गया बाटे। देखत रही कौन मेर बोलत रही, कौन मेर हुआ कहत रही। जब तक ये हमरे खेतन चल के पानी चलइहैं नाहीं, तब तक तो इनका हम छोड़ब नाहीं। चाहे इनके कपार फाट जाए, चाहे इनका कुछ भी फाट जाए, हमें नाहीं दिक्कत परेशानी है। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग के वीडियो कैसा लगा, कमेंट कइके जरूर बतावा जाई, और चैनल के तो सब्सक्राइब करे ना भूला जाई, साइड में बेल आइकन घंटी हुई वहू प्रेस कर दिया जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।